अरे चलो यार, जल्दी जल्दी हुआँ। चलो। जब सब खपरा बिका जी तब हन चली हो यार। अरे तो यार, मारत काहे हुआँ? चली तो हम, चलो। अरे चलो यार, हुआँ जल्दी जल्दी। तो हमका मार रही लो और का। अरे चलो जल्दी जल्दी यार, ये दे, मने देखियो। पता ना तुम कौन खंती में ले आवत हो हमका। भैया हो! ओ भैया। ओ भैया! भैया! मने साले का अत्ता चिल्लावत है यार, हैं? का बात है? कौन तू? उमर न बैठा यार, साले टुटा फुटा है। भैया बताओ का बात है यार, का है? अरे मने यार भैया, बरखा आवे वाला है। हाँ। तो अरे कहित रहा कि खपरा लेक रहा है। का छपरा? अरे खपरा, अच्छा, खपरा, वो खपरा, खपरा। खप्पर वाला? हाँ। तो खपरा लगा है, देख लो, ले लो, इधर आओ, देख लो, आओ, आओ। देख लो, देख लो, देख लो। तुम कहाँ देखा तो तुमसे बात होत है यार, अरे। ये कोई जो फूट जाए तो समझ लो। घुस जाओ, अरे, ये मैं ना देखा था, देख लो, साइज देख लो, आकार देख लो, लो। तो का तुमका को साथे बिहाव करे के यार, देखे तो मेरे लगा साले कहूँ देखे ना हो जिंदगी में, हाँ? हमरे साथे का ना बिहाव करे के, का तो दिवाली के साथे बिहाव करे के। अरे तुम लबन लबन न बोलो, बिच्चे में यहाँ खरीद लिए दो। अरे कत्ते खपरा ले हो तो बताई। अरे ले ली तो 50-60। हेलो, अरे यार, हम ये सौदा खरीदे हैं, बाद में तो तुमसे बात करबे, ठीक है, अभी रखो। मैं तुमसे 20 बार बतावा है कि नागिन वाला रिंगटोन हटाई दो, लेकिन तुम मानत ना हो कि हटाई दी। अरे अब बस शाम का हटा देबे। शाम के हटाई देबे? हाँ। ना हटाओ तो लेके जाओ मोबाइल हुआँ बहाए आओ। अब फोन बंद कर लो ना, फोन आवा तो मैं तोड़ दे, बात होता बीच में फोन ना हो चाहिए। हाँ तो मेरे भैया यू कही रहा है, कत्ते ले हो खपरा था बता यार। खपरा कई ले हो बोली हो कि अब तूरी तुमको सबका बताओ। अरे ले लेबे तीन चार ठोर। अरे तीन चार ठो न ले आबे, 67 ले आबे। 67 ले हो? हाँ। और जैसे बांस बल्ली उल्ली चाहिए ना चाहिए? चाही। चाही ले हो बांस बल्ली ना? हाँ, हाँ, बांस बल्ली, बल्ली ले आबे। ए, कत्ते ले हो? हेलो, अरे आई थन, चिंता ना करो, अभी आई थन, हम यहाँ थोड़ा काम से आए हैं, अब आई थन। तुमसे बताई थे जब नागिन बनई लागी थे तो नागिन वाला रिंगटोन हटाई दियो। अरे कही तो न बस शाम का हटाए देबे, न ज्यादा चर्बी आओ। ऐसे सुनो यार भैया, बिक जाए दो खपरा यार, ये फोन बंद कर लो यार, बात बाद में कर लो साले के। तुम वहीं रखे रहो ले। बल्ली के लिए हो? बल्ली ले ली तो 70। अच्छा, बल्ली 70 ले हो? पटरा वटरा के ले हो भैया? 65। 65 पटरा ले हो? तो कम न पड़ जी पटरा यार। काहे कम पड़ जी? अरे मने बताओ, 65 बल्ली होगी तो 65 पटरा काहे ले हो? पटरा ज्यादा लगी है। तो हम बताई? हाँ। अपने हिसाब से तुम पटरा दे दो। हाँ, अपने हिसाब। पटरा तो मैंने मिल गई। अरे यार भैया, फोन बंद कर लो यार। काहे रे परेशान करत है रे? कही थन अब्बे आई थन, अब्बे आई थन, मारे लगा फोन काट, चल। यार तुम काहे ना मानत हो यार, फोन सारे साइलेंट कर लो यार। अरे तो बाहर से आवत है तो हम का करी हो? अरे यार। आखिर में यहाँ ये बताओ, तुम्हारी कौन मेहरुआ है ससुरी की बेर बेर फोन लगावत है, बताओ। अरे हम का जानी कौनो आए लबल लबल लगावत है फोन। लबल लबल लगावत नाई है। अब किन नहीं आएगा तो उन्होंने कही हो, तुम उनका बोटब लाद देबे। बस देखो सोझाए हुआ, फोन के तो ना आवे बेर बेर। अरे अब नहीं है। हाँ भैया यार, बात नहीं हो जाए तो मने भाई यूँ कहते, जैसे जौन खपरा पहले, अरे घुस जाओ साले, घुस जाओ। मने जौन खपरा पहले साल मने बने रहा है, वो खपरा रखे मेरे पास है। बाकी तुमका अगर जैसे ताजे खपरा चाहिए तो उके लिए तुमका हफ्ता भर रुकना पड़ी भैया, ठीक है, कम से कम। है? हम रुकबे ना। तो ठीक है भैया, और का, हम सब जाइए और का, बाद में अइबे लिए। मने भैया यूँ कहते रहे, जैसे थोड़ा देख लो अच्छे से एक बार, है? काहे रे मिलावत है फोन को? अब अब्बे गरियाए देबे। रख फोन, रख। नगारा नहीं के, रख फोन, चल। हाँ तो भैया ऐसा है, तुम सब 1 घंटा से सारे कहूँ नागिन बनत हो, कहूँ लबरियात, कहूँ चपरियात हो यार, का मतलब लेक हो ले, चलो जाओ साले के यहाँ फर्जी है। अरे लेक है यार। लेक है तो मने ऐसा है, तो कुछ दाम वाम भेजो हमका, भेज दे तुम्हें घरे। अरे यार, ये सब काय होत है भैया? हेलो, आए गन तो अब हुआँ मुआए देबे तू करे। रख फोन। धर तुरी बदमाशन के जड़ों खाड़ी, रख। तुमका जब बताई थी कि क्या है, कौने बदमाश के फोन आई रे? अब हमका का पता कौन बदमाश है? बेर बेर कोई फोन लगावत है? ए, चलो भागो, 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 भागो। काय भैया? भागो, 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 भागो ना, परेशान हो।